हूँ। का कहता है? अरे यार, वह का बोलते हैं हमका लंडवा, उ का डंडवा, डंडवा। कहाँ बा डंडवा? डंडवा नहीं, हंडवा कहाँ बा में आई? अरे मर्दवा, हंडवा है, खुदाई करेगा तू। गड्ढा खन के बांस गाड़े में, जोताई मुरई पलकी वो, अगर बांस ना गाड़ब, मुरई पलकी बचे ना। पूरा जल्दी से खना माटी उखाड़ी, जाना? हाँ। अगर केहू आ जाए, दिमाग लगावा जाए, चला जल्दी खना। कई गड्ढा खना जानता है? 10 ठेर खना, एगो 5 ठेर, 10 ठेर, तो 5 ठेर। मतलब कौनो दिखा जाए। 30 गड्ढा खने के। कौनो दिखा जाए, दिमाग। चला। ना? खनन बतावत है। यार, जोतावे के बा, बोवे के मुरई पलकी, आज वो सीजन। ऐसन करा, पूरा गड्ढा खना, खनत रहा। अगर केहू आए ना, कुछ दिमाग लगावा जाए। दिमाग का लगावा जाए? एमे डाल दिया जाए पैसा। पैसा डाल के, जब उनका पैसा डाल दिया जाए, तब जब गड्ढा खना, कहे हमसे गड्ढा यही भी खनते हैं, पैसा पावत है। हाँ। खजाना मिले। अब देखा का, कौन कौन हंडा मेटी मिलत है। खन लिया जाए। खने के बाद तब उनका चूतिए बनाई के पूरा गड्ढा खनाई जाए, एसी अपन बांस गड़ जाए और गड्ढा खनाई जाए और तुरंत खेत जोताई लिया जाए। ने? चला तू गड्ढा खना, चला तू माटी निकाली, चल। करे है किसानी सैया, दूर से निहारब हम धूल माटी। अरे जल्दी खन त हथवा जिन काट दे हैं, गड्ढा खना के चक्कर में पता लाग लफड़े हो जाए। ठीक हो जी ने? ऐसन करे, अबे पाँचे गड्ढा खनान बने, अबे 25 गड्ढा बा। रुका, जानता कि दिमाग लगाई हम का? हाँ? पैसा डाले, अबे ना। जब केहू आए, तबे पैसा हम डाले चालू करब। ना? मटिया रुका निकाल दे, रुक जा। हाँ, निकल गई ना। देखी के, अच्छा, जे देख खाओ ना, जे देख खाओ, चक टोक करिए, केहू देखात बा। तब हमें बताओ, जल्दी, हम तुरंते डालत रही इसे। चलो, ठीक हाँ, है, देख खाओ, देख खाओ, देख खाओ, जल्दी। देखाओ। ए, हाँ? अब देखात ना अभी। चला खना जाए ना, ना देखात हम जाए दे, लेकिन यहाँ देखा कितना मेहनत, अगर तो मिल जात यार, काम कई कर, भले से भी जाए हाथ देने। हाँ, या सही गड्ढा है। खना, गड्ढा। गड्ढा। गड्ढा खना। चला खना। और दिखाते हैं। हाँ। वो आई एक मिला आवत है। भगा आवत जल्दी, जल्दी। चल, जल्दी, हाँ जल्दी, भाई। जल्दी पैसे डाल के कहीं। जल्दी से पैसे डाल के कहीं, जल्दी, जल्दी, जल्दी। चल। का हो, का करते? अरे यार, तोहई का बताई ने, हमसे ई खेते ही अंत, हाँ? घरे, मतलब, इतना चारों ओर गड्ढा खनई बा। ये जितना गड्ढा खनब हम, तो पैसा पावत है। अगर तू के हिस्सेदार बनाई होई, तो हमसे दुनिया ने खनत है, जितना मिले हमसे दुनिया ने बांट के ले ले। अगर तोका हिस्सेदारी लेक बा, चला हमारे साथे लपटिया रहा गड्ढा। नाही, तू से खना जोन मिला था दे दे। ये देखा था इतना पाए, देखा था दो तीन गड्ढा खने आई हमसे। अरे यार, तू हो इतना पाए, हम वो खनत रहे 1 लाख रुपये पाए है। अरे यार। भरोसा बचा तो ऐसा खन दिखवाई दे। मजा यार देखा, ये था। मजाक तू करता, बतावा। झूठ जिन बोला है, ये देखा है, ये ताजा खान के 1 लाख रुपया वो ताजा खान के सोना खंडा मिली बा। ये, आवा दिखावत है, समझा? सोना खंडा मिले बा। आवा मुँह से दिखावत है। अरे। देखा, देखा। हाँ, हाँ। देखा ता, हे, या। या। अरे यार, देखा ता? इसने उहू मिलत रही। पाए एक नहीं। वैसने उहू मिलत रही। पाए एक नहीं, पाए नहीं, हमार तोहर साथ ना, अगर दादा देखो, दे दे ना रहा है। के यहाँ भाई? अच्छा, मतलब, मेहनत करी हम, अंडा दे मुर्गी, का कैसे कहावत का वो? अंडा दे मुर्गी, मजा मारे दूसर के बतावत है। चला, मेहनत करावत भले दे। मुर्गिया अंडा दे, तुम्हें वैसे बच्चों नहीं करत है, मजा मारत के। तू ही सब जात हमारे, हम तो खाबे नहीं करते। काल से हम भगत हाँ, हो गए। भगत हो गया। पाँच जब हम यहाँ तक कुछ ना छोड़बो। चलो। अरे, काल से हम भगत हो गए रहे। लाला है, ये चाट ले जावा तू। चल, चल, जल्दी, जल्दी, जल्दी खाना और के जान मिली, जल्दी चला खाना। तो का, हवा में मेरे खूनवा में 1 लाख रुपये बताओ तो एक हंडा पे ले गया, एक हंडा वहीं बात चला खाना के तोरे गाड़ी में तड़ हो जा खाने के निकाल ला। लेकिन एक बात बा। हाँ। खाना देबे कौन? देबे कौन? अरे यार, हम तो उसे मांग थोड़े गए रहने हो। अब तू लोगों ने बताओ। चला तो वो चला दे, हमें तो भावे कौन हमें खान ला। अमीर हो जाबा, यहाँ इतना खाते अमीर हो जाबा, ज्यादा लालच ले। करना पर चला जाबा। चला देखा तो भाई, एक हंडा रुपया जा दी सर, पागल है सर, बकचोद हवन। हम तो जा रहे हैं, वहीं रहे। चला। चला, चला। अब ना मिला ना? कहाँ बा? क्या बात है, और दिखाओ सही में। ये हाँ, ये तो खुदाई चालू कर दी। एजा से एने तक खुदाई कर लिया, तब बताइए, ये एक हंडा रुपया। बैठे कहाँ, खाना ही कहाँ है? ये खाना है। अब ना मिले तो जान लो, बहुत मारत तो है। अरे हाँ, जैसे तू बोलता है, बहुत मारा बड़का लड़ा होती ना, तो रुपयो दे और तो सुनबो करे। मिल जाते, देख ले, न मिले तो खुरपी ना रही है। छील दे। कितना था ना ये? हट, ये चल। कहाँ गाड़े रहा? एनिए से जहाँ गाड़ रख के पसार बैठ के रहा, एनिए से एनिए तक इतना दूर में खन लिया, ये जे एक हंडा है। उतना दूर के खने। अब मैं मर्दवा है, ये दे देखत बा। यहीं से हम एक हंडा रुपया निकाल के ले गए। तो ना, इतना दूर के खने, हमने खन पाए थे यहीं, इतना दूर में खन। हाँ, तो इधर ही हम कहा थे खाने के लिए, तो बटवे के तो। चलो, ठीक। है ना? और जहाँ दिन न मिले भाई, देखा तब लाठी आउ तो कल। लाठी घरे तेल लगा के रखे है, कब चल जाए पता ना चले। हम आई लगाई एक लाठी दिन है, जौन तेल लगा बिना तेल में कुछ चला था मार। चला दिखाए वो तहान। हाँ। बिना छोड़े मार से चला। हमार लाठी बिना तेले के चला। निकाला। ये निकाल, ये आधा लेंगे। ओकर एक रुपये दे, पहले वो बताए, चला। अरे वाह, मजा मारे गाजी मियाँ, धक्का सान जबर। चल खन फुर जा। एनहु लेही, एनहु कज माटी निकाले। एगा ना मिले, तो निकाला। का ना लेही? लेही, अबे कहीं हमारा हिस्सा बात है। ना मिले ओका। चाय दे। को इतना खोदत हवा? अब कितना खोद दिखाता? कहाँ में डंडवा कहाँ बा? हम का नहीं लंडवा कहाँ बा? का कहता है? अरे यार, वह का बोलत है हमका लंडवा, उ का डंडवा, डंडवा। कहाँ बा डंडवा? डंडवा नहीं, हंडवा कहाँ बा में आई? अरे मर्दवा, हंडवा, हाँ, खुदाई करेगा तू। हाँ, यहाँ हंडा कहाँ बैठल हवा? हंडा कहाँ दे, डंडा हमें देता है। हमके तोपे खाई देगा। तोपे ना आई। अरे आराम से रे, आराम से, आराम से। का डंडवा कहाँ बाटे? ना देखा। मछली खा डाल दे ना, खाई दे। का डाल दे? अरे यार, हम कहे ये पनिया अगर कान ले जाए अपने खेतों में डाल देवा ना, फसल बहुत लहलहाए लागे। लेकिन का? हाँ। अरे, हंडा, हंडा ना है। अरे मैं दे इतना नीचे खोदा ना, कहाँ गइल? है, ये इतना खोद ले बड़ा भाई ना, और जाएगा। गाड़ दे, हम देख ले। मारे उड़ के ना देन हो, ये रखी है। अब दिखाओ कहाँ हंडा? बाप रे, हंडा, मारे उड़ के ना हंडा, देन। इतना उड़ जाए, हंडा। इतना उड़ जाए, बस हंडा बताओ कहाँ? हम कहे इतना खोदे, तू इतना कहा हुआ? खुद बन जा। छिनारी झूठ बोलत है। चूतिया बना और ही देखा, अबे हमारे हंडा, अबे हमारे से गुंडई। हाथ धो चले, हाथ धो चले। जो 10-5 पॉइंट वो चली जाए और आज समय खत्म हो चला घरे। इनका पहले इनका सही सबक सिखाई दे। हाथ धो ले चल। देखा, हम बक्सा उक्सा ना होई, तो हमें बंद कर देबे। बंद ना है, तो का मारा बहन भर के मधुमर बनाई दे। हम कपड़ा आई जो हमें भर देबा। आज इनका गिराए के मारे। इनका हाथ थोड़ा फोड़ो ना। खुरपी है ये इधर। अरे, अरे। इनका। बाप बेटा दुश्मनी। दुश्मनी। मार। मार, मार। खुरपी ले लिया अपन। मार।